चल भोसड़ी प्रधान लगे, चल, चल। अरे भैया, चल, चल, चल। अरे भैया, माफ। लौंडिया फंसाउबे, चल, चल, चल। खोए हुए ख्वाबों को हमने सजा लिया। चल, हम ना जाब। चल, तो प्रधान लगे, चल, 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 हम ना जाब। चल, चल। हम ना जाब। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। नमस्ते प्रधान। प्रधान, जानता है का करता है? का हो? ई गाँव के मेहरारू लिया जाए के कईयों के बिरयानी खियावता है। नहीं, नहीं, नहीं। और हुआ? नहीं प्रधान, नहीं। सब करता है। कबे गाँव मेहरारू लिया जाए बिरयानी खियाई देता है, नहीं आओ। ससुर हमका सब ना लिया जाए खियाई पावता है। प्रधान, तुहूँ मेहरारू बन गया, तुहूँ लिया चल भाई। अरे प्रधान। प्रधान जी बहुत गलत काम करता है। ई गाँव के बेइज्जती करावता है। एका दोनों सजा देवावा, आ जौन धारा के ऊपर को धारा लगवावा। जा ससुर, मैं जूतो उतार मरबाई। अब है यहाँ जवानी में तू मेहरारू घुमाए, का तोर दादी घुमाए? लड़के जवान है, बिरयानी खियाए, चाउमीन खियाए, टिकिये खियाए, चाट खियाए, हाँ? अरे प्रधान, तू समझत ना गया है। का ना तो हम प्रधान चेंज करवा दे, बहुत गलत काम करता है। कुछ ना, एकदम सही काम करता है लड़किया। तू, अरे पहले माँ बात सुना ना। कुछ ना, सब सही काम करता है। तू समझत ना है प्रधान। प्रधान, तू समझत ना है, ई समाज पूरा गंधवा देता है। तू हमार बात सुनो पहले बस। जवान करता है लड़के, एकदम सही करता है। अरे प्रधान जी, पूरा गंधवा देगा, तू समझत ना है पूरी बात। लड़के जवान है, चाहे जौन करे, एक नंबर काम करता है। बतिया हमार सुनो पहले प्रधान, तू समझत ना है का करत भाई। क्या तक घुमावत बाटे ई? के का? तोहरी मेहरारू घुमावत भाई। अच्छा। पकड़ सारे के। नमस्कार प्रधान जी। नमस्कार भैया, और का हाल बा? ठीक है प्रधान जी। केस? अरे, ये तनिक खेत जोतावे के रहन है। तब? अरे, 10-15 लाख रुपये चाहत रहन। 10-15 लाख कितना होता है? अरे, यह 10-15 लाख, 10-15 लाख होत है। अरे, किलो में बताओ, हमरे के पैसा तौल के मिला था। किलो में? कब से किलो में मिल गया? अच्छा, जैसे 1 किलो के कितना ब्याज होता है? 1 किलो के 200 ग्राम। रहा प्रधान जी, बैंक से ले ले, रहा दे। ठीक है भैया।